अम्मा, ए अम्मा, उठा, चला चाय पानी पी लिया। नकिया से तो फर फर हवैया आवत ही। हैं, लागत है जियत है। हम्मे तो लाग कि चल बसिन, गइन, खतम भइन मटका। पर कहाँ हमारी अस नसीब की है, खतम होइ जइहैं। अभी नकिया दे हवैया आवत है, लागत है रतिया देर से सूतल रहनी, तबे यह जून तक उनके ओंघाई लाग है सोवत हिन, नाहीं तो पटर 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 टेप रिकॉर्डर इनके चालुन होइ जात। ए बुढ़िया, ए मोटकी, ए मोटकी घोलरिया, ए बुढ़िया, उठ जा। लागत है बड़ी गहरी नींद में सोइन है, तो यानी कि ई नींद के कुछ ना कुछ फायदा तो उठावे के चाही। ई जौन हरवा पहिने हिन हमरे बूढ़ा, दुलहिन बनत हिन, हरवा लागत है बड़ा महंग है, लाई है हरवा चोराए ली। बहिरे मुहारे पल्ली हिन, कह देब केहू भी आवा चोराए ले गए, सक्को ना होई, और ये केहू हइयो नाई है। केतना सुंदर डिजाइन है, कम से कम 30-35 ग्राम के तो होबे करी। लाव लेके निपुर ली, नहीं तो कौनो आए जइहैं। रात के तबीयत खराब होइ गए रहा, लागत है जीजी सोए नहीं पाए रहीन। अब देखा है जो लागत है सोए गइन है। लावा उठाए दी तनी चाय पानी, तो कुछ नाश्ता पानी कइ लिहैं, तो दवाई दरमस खाए के तो फिर सोई जइहैं। हैं, नहीं तो जे चुपचाप रहत हिन तो घर नीके नहीं लागत है। भले ठीक रहत हिन तो परपरावा करत हिन, वह हमें नीक लागत है। हैं, जब इनके तबीयतिया खराब हो जात है ना, तो घर दुआरवा नीके नहीं लागत है। एकदम ऐसे लागत है जैसे घर में केहू हुइये नहीं है। हैं, नहीं तो जीव लुहुर लुहुर करे लागत है, जैसे इनके हमरे जीजी बीमार होइ जात हिन। हे भगवान, इन्हें नीक कइ द्या, इनके सारी बला परेशानी हमें दे दिया, पर इन्हें नीक कइ दिया। हैं, इनके बोली सुने बिना कनवा नवा तरस जात है। हे दयू, हमरे जिज्जी ठीक कइ दिया, चार गारी दे दी है तो हम सुन लेब, है नहीं तो इन्हें टना टन कइ दिया और हमें कुछ नहीं चाहिए है, हम बर्दाश्त कइ लेब दुइ चार गारी। हे जिज्जी, जिज्जी, ए जिज्जी, उठो ई, चलो तनी चाह नाश्ता कइ लियो, तब दवाई खाइ लियो, तब सोयू। ए जिज्जी, उठो ई। बुखार तो नहीं लागत है, रतिया खांसी आवत रही, लागत है नींद नहीं पूरी भई, यही मारे सोई गई है। का है, सबेरे सबेरे दिमाग चाटे है, उहे नहीं, शांति से सोहू नहीं दिए थे कि सोवे दियो। का है, सबेरे सबेरे दिमाग चाटे है, उहे नहीं तो शांति से सोहू नहीं दिए थे कि सोवे दियो। मार जिज्जी जिज्जी दिमाग चाटे है। तनी देर सोई रहन, तोहका लोग का शांति नाय है ना, उठाए तब्बे तोहरे चैन आवा। अरे जीजी, ये हमारे नहीं उठाए ना, हम कहन चलो तनी का खाए पी लियो, बनाए ना खाना, कलियो कुछ नहीं खाए रही हो, तो दवाई दरमस खाए लियो, ओकरे बाद में सो आराम करो। हमार गलवा कुछ खाली खाली लागत है। हे राम रे, हमार हरवा कहाँ चला गए? राम रे, हमार हरवा के चोराए ले गए, बताओ ई? हे राम, हमार हरवा कहाँ चला गए? कहूँ तू इतना ही तो नहीं चोराए ले चट्टिनिया? अरे जीजी, भलाई तो जमाने नहीं रही गए। हम ये तुहा उठावे आए रहन कि तार हार चुरावे आए रहन? अब जीजी, यहो कुल इल्जाम लगइबू, हमें इतना साल से तोरे साथे रही थे। अरे जीजी, तहार तबीयत नाई ठीक है, कहूँ उतार के धइ दिए होबू, तुहे लाग होई पहिने होबू। ए, तू हमें बहकावे के कोशिश ना करो, जाने कि नहीं? चिपरी यस मोहली है। हम सबेरे नहाए धोए के वलरी रहन तो हम हार पहिने रहन। इतना हमारी याद शक्ति नाई कमजोर है, तबीयत ये भर खराब है। हाँ। तब के तोहार हरवा निकाल ली जीजी? तू निकाली है, और के निकाली से? तै निकाली से तै। चिपरी यस मोहली है, हमार हरवा देख के ललचाते रहियो। हे ललकी, ले, दखिनहा से बोल अपने जिज्जी से कि चुप्पे चाप हमार हरवा दे दिए। केस हार जिज्जी? का भा जिज्जी? दखिनहा जिज्जी तहार हार केहू के दे दीन का? नाही दई नाई दीन। तनी बेर हमार आँख काव लाग गए, बस ये हमार हरवे चुराई के धई लिहिन। हैं, तब से मांगी तो तब से देती नाई है। हमें लागत है तू ही दुइनो जनी चुरायु है। जानी कि नाई, दिना भर खुसुर पुसुर, खुसुर पुसुर लाग रहा थी आपस में दुइनो जनी। चुप्पे चाप हमार हार निकाल के दे दियो, नाई पूरे गांव जवार टोला मोहल्ला में तोहरे दुइनो जनी जौन बेइज्जती करब कि का बताई। और मायू दादा के तोहरे बोलाइब हम। ए जीजी, अइसन इल्जाम हमरे ऊपर ना लगाओ जीजी, इतना साल से रहित है, आज तक 1 रुपया नहीं चुराएन है। है नहीं तो जीजी, हम तहार हार नहीं चुराएन है। जो हम तहार हार चुराए हुई तो तहार कसम जीजी, जो हम तहार हार चुराए हुई तो तुहे काल सबेर न हुए। हाँ, तू तो चाहती ही हो कि हम मर जाए, है नहीं तो हमार कसम खातिन, जाए के अपने पूते भतारे कसम खाओ। वार्निंग दीत है, 1 घंटा टाइम दीत है, तोहरे दुइनो जनी मिलके हमार हार लाइके अपने हाथे में दियो, नहीं देखो अब्बे हम का तमाशा करीत है, जानियो कि नहीं? देखा थी ललका, जीजी हमरे ऊपर कस इल्जाम लगावत हिन, का हम तुहे चोर देखाइत है? घर में चलेगी नहीं तोहरी हमार सासू, घर में चलेगी नहीं तोहरी हमार सासू, हमका रोवायो आठ आंसू हमार सासू। पिया जी से हमरे तू चुंगली लगायो, पिया जी से हमरे तू चुंगली लगायो, हमका मार खियायो हमार सासू, घर में चलेगी नहीं तोरी हमार सासू। आज तक जीजी नाते बाते में हमार चुगली किहिन, घर घर घूम घूम हमार चुगली किहिन, हमरे सजना से हमार चुगली किहिन, ई कुल हमें मंजूर है, पर आज हमें चोरी के इल्जाम लगाइन, ई हमें बिल्कुल मंजूर नाई है ललका। अरे जीजी, हमें तो विश्वास है ना कि वो गंगा महल के बोल दियो तो हम तोहे चोर नाई जान सकते। चोर के है पता लगावे के परी ललका। खाना बन गए हुए तो दे दियो, आधा घंटा औरो बाकी है। हार हेर के हमरे हाथे में दुइनो जनी धर दियो, नहीं अब्बे फोन लगाइत है तोरे माई दादा के लगे। हेलो जीजी, खाना खाई लियो। का है, अभिन बासी नहीं वरान है? हाँ जीजी, नहीं वरान है, ज्यादा बनी गवा रहा। ए अम्मा, हम जाइत है, हमरे अम्मा के तबीयत बहुत बिगड़ा है, फोन आवा रहा हमरे भौजी के तो बुलाइन है, तो अम्मा हम जाइत है। हे जीजी, ये अचानक से जाथिन, हमें तो यही के ऊपर शक होत है। रुकी रहा, एक ठो प्लान बनाइत है। हाँ रे ललका, जब से ई पतोहिया आए है जीजी के, तबे से ई कुल बवाला होत है घर में। ए जीजी, देखा, पतोहिया के माई के तबीयत खराब है, तो तुहें तो जाही के चाही ना। तुहू चली चलो, हमहू चली चलित है, आखिर ओकर माई हमार माई। और तहार तो समधिन है, तुहें तो मिले जाही के चाही। हाँ रे ललकी, तै सही कहतिस। रुको, हमहू आइत, बस ये खाए ली, बस जा देखना हमार दो चार ठो कपड़ा लाव धर। ए बाप रे बाप, अब तो हम फंस जाब, हमार सारा प्लान चौपट होई गए। अब जीजी और मम्मी सब साथे चलिहैं तो कैसे हमार हरवा हम बेचब? का बात है दुल्हन, काहे रोवे लागियो? ए अम्मा, हमें माफी दे दियो। चाची लोग तहार हरवा नाई चुराए रहन, हम ही चुराए रहन अम्मा, तू सोई रही हूँ। लाओ इकरे पर्सिया में हेरी हरवा। ओई मोरी बाप, यह दे। ए बड़की जीजी, यह देखा हरवा तहार पतोहिया चुराए रही, जौन तू हमें चोटिन साबित किहू। कहो, बताओ, वह बेचारी के हम चोटिन साबित किहन। आज इतना साल होई गए, और तू हरवा चोरा के हमार निब करे हो, अपने माई भौजी के देबे रही हो। अम्मा, हमें माफ कर दियो।